हम तो सोचन नाहीं रहन कि तोहरे इतनी बड़ी बीमारी निकर जाए। भगवान इतनी बड़ी विपत्ति डार दई है अपने सबके ऊपर। डॉक्टर कहे हैं अम्मा कि जबले ऑपरेशन न होए तबले तू ठीक न होबू। ऑपरेशन में इतना पैसा लागत बा अम्मा, कहाँ से हम जुहाउब इतना पैसा? हमरे लगे तो इतना गहना गुरिया नाई ना अम्मा कि बेच के तोहार ऑपरेशन हम कराई दी। बेचबो करब अम्मा तो जौन होए कुछ नाई तो 10-12 हजार के बिकाए। और डॉक्टर साहब कहे हैं कि 25,000 रुपया लागे तोहरे ऑपरेशन में। 25,000 कहाँ पाउब अम्मा? हमरे खतवा में पलसेनिया तो नाई ना दुलहिन कि वह निकरवाए के दे दी, ऑपरेशनवा होई जाए हमार। हम तो चारी बरिया से हत्था झार होई गए हई। लागत बा दुलहिन अब हमार ऑपरेशन ना होई पाए, हम मरी जाबे। अरे नाही अम्मा, ऐसे जिन कहा, कहूँ न कहूँ से जुगाड़ कई के हम तोहार ऑपरेशनवा जरूर कराउब अम्मा, चाहे हमका टोले पड़ोस में सबके खिया कर्जा उधार लिए के पड़े। अरे हे दुलहिन, और केहू चाहे दिए चाहे न दिए, लेकिन मोटकी के घरे जाबू ना तो जरूर तोहे मदद मिले। उन्हन बहुत दयालु हईन, बहुत सबके मदद करत हिन। अगर कहबू दुलहिन तो जरूर वह अपने सबके मदद करिहें। हाँ अम्मा, हमहू यह सोचत रहन, बड़की जीजी खिया जाई, बड़की जीजी जरूर दया करिहें, जरूर पैसा दइहें अपने सबका। हाँ दुलहिन, कौनो खान पैसा मिल जाए, हमार ऑपरेशन होई जाए, ओकरे बाद कुछ पेंशनिया वाला पैसा आई जाए, कुछ भैया कमाई के पठाई दइहें, वही से अपन कर्जा उधार भर दिया जाए। ठीक बा अम्मा, चला तुहका हम लेटाई दी खटियावा पे, आराम करा, तब हम अपन बहरिया आई गउँवा मा जाई, देखी दुई चार मनई खिया मांगी, कर्जा उधार मिल जाए अम्मा, त ऑपरेशनवा तोहार कराई। भगवान, यस विपत केहू के ऊपर न डारा, जस विपत हमरे ऊपर डारे हया। घर मा एक्को चवन्नी पैसा नाई ना। अब बूढ़ा के तबीयत तनी खराब बाटे, कैसे हम काज करी, केसे उधार मांगी, केसे ना? जात हई बड़की जीजी खिया, अगर भगवान सोझ होइहें तो की जान पैसवा मिल जाए। हे काली मैया, हे दुर्गे मैया, हे जगदम्बे मैया, मदद करा हमार, कहूँ न कहूँ से पैसवा के जुगाड़ कराई दिया माई। अपने बूढ़ा का ऑपरेशनवा कराई ली, नाहीं हमार बूढ़ा मरी जइहें तो हम अकेले कैसे रहबे? सूझे नाही कवनो डगरिया हो, मयरिया सहाय होई जातिउ। सूझे नाही कवनो डगरिया हो, मयरिया सहाय होई जातिउ। फेरी देतिउ मैया नजरिया हो, पुकरिया हमार सुन लियातिउ। फेरी देतिउ मैया नजरिया हो, पुकरिया हमार सुन लियातिउ। आज नवरातन का तीसरा दिन हुए बहिनी, और माता रानी के कलश स्थापना कराई लिए है घर मा। अपन जाई आज चार छह जनी टोला पड़ोस के मेहरारून का अपन बलाई लाई, जनाई आई, कह दी आज संझा का आवे सब जनी बटुरे और कुछ भाव भजन हुए, आरती हुए माता रानी के, अपन अच्छे से अपन गीत गौनई जागरण हुए। हाँ बहिनी, टहल बूत तो रोजै लागै रहत है, दिन भर टहल करा तो कम से कम संझा थोड़ी समय मिले तब तो माता रानी कुछ भाव भजन कइ लिए। हे माता रानी, हे जगत कल्याणी, सबके कल्याण करा माई, सबके रक्षा करा। मोरे अंगने हो मैया, मोरे अंगने, मोरे अंगने हो मैया, मोरे अंगने, एक दिन आवतु भवानी मैया, मोरे अंगने। मोरे अंगने हो मैया, मोरे अंगने, एक दिन आवतु भवानी मैया, मोरे अंगने। अढ़उल के फूलवा माँ तोहके चढ़ाउब। अढ़उल के फूलवा माँ तोहके चढ़ाउब। गइया के घिया ना कई दिया ना जराउब। गइया के घिया ना कई दिया ना जराउब। अढ़उल के हरवा माया के पहिना, एक दिन आवतु भवानी मैया मोरे अंगना। अढ़उल के हरवा माया के पहिना, एक दिन आवतु भवानी मैया मोरे अंगना। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे चटकीला बहिनी, का भा बहिनी, काहे इतना उदास हई हो? अरे बड़की जिज्जी, बहुत विपत में हम हई, बहुत परेशानी में हई जिज्जी। अरे का भा हो चटकीला बहिनी, रोवत काहे हयो? का भा, कुछ होई गा घरा का? केउ बीमार उमार बा कि कौनो और विपत्ति आई गे बहिनी? चटकीला बहिनी, दुख तो बहुत बड़ा बड़ा बा तोहरे ऊपर। हमारे लायक कौनो मदद होए बहिनी तो बतावा, हम जरूर मदद लग 30,000 रुपया बैठ जाए बहिनी। अरे दीदी, 25,000 मिल जात, पहिले ऑपरेशन कराइ दी, बूढ़ा जरा बच जात, तो सुई दवाई के जुगाड़ कहूँ न कहूँ से कर ली। अच्छा चटकीला बहिनी, 25,000 तो हमरे खाता में नहीं इकट्ठे, लेकिन तू चिंता नहीं करा, हम अपने देवरानियन से मदद लेके तोहार मदद जरूर करब। मोर दीदी, कैसे कैसे जुगाड़ करवाइ दिया। हमरे बूढ़ा का ऑपरेशन एकदम होइ जाए, उनके जरा बच जाए, तब धीरे धीरे करके तोहार सारा पैसा लौटाइ देबे। मझिला, ए छोटका। का दीदी, ये तू कितना मलाई हो? ये लड़की देखी नहीं। चटकीला बड़ी मुसीबत में है और अपने सबसे मदद मांगती है। कैसन मदद दीदी? अब बतावे जरूर लायक हो, जरूर मदद करब अपने सब। और कौन मदद मांगी है बहिनी? पैसा मांगती है, पैसा। इनके बूढ़ा का ऑपरेशन में 25,000 लागत बाटे ना, तो पैसा इनके जुगाड़ ना, तो वो तो कहा दिया है कि हमका पैसा जुगाड़ कराइ दिया। ये काम करा बहिनी, 10,000 हमरे खाता में बाटे, और कुछ तोहरे दूनो जनी कइ दिया, अपन दइ दिया, जरा बेचारा गरीब मनई है, इन्हों मदद होइ जाए। ये तनी बात बा दीदी, 10,000 हमहू दइ दिया अपने खाता में से। दीदी हो, हमरे खाता में पैसा बाटे पूरा रे, हमहू 10,000 दइ दिया थे। अच्छा चटकीला बहिनी, कैश तो नाहीं हमरे सबके लगे, तोहरे मोबाइल में हमरे सब फोन पे कइ दिया थे 10,000। अरे बड़की जीजी, बहुत बड़ा एहसान कइ दिउ हमरे ऊपर आज पैसा दइ के। अरे, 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 ई का करती है चटकीला बहिनी? उठा, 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 उठा। अरे बहिनी, गोड़ वोड़ न धरा। टोला पड़ोस का मनई हुआ बहिनी, आज हम तोहरे काम में आवत हई, बिहान तुहू हमरे काम में अउबू। त बहिनी, एमा एहसान वहसान वाली कउनो बात ही नाहीं ना। और का चटकीला जीजी, दुखे मा सबके मदद करे के चाही। लिया, हम तोहरे नंबर पे 10,000 भेज दिहन। हमहू भेज दिहन बहिनी तोहरे नंबर पे 10,000। 10,000 बहिनी हमहू पे कइ देहे हई, और 30,000 तोहरे खाता में पहुँच गवा होए मोबाइल में। बहुत बहुत धन्यवाद बड़की जीजी, ललका दखिनहा बहिनी, बहुत बहुत धन्यवाद तीनों जनी के, आज मुसीबत में हमार मदद कइ दिहु। धन्यवाद धन्यवाद करे के रहे दिया बहिनी। ई बतावा, कहाँ है तोहार बूढ़ा, और कैसे लइके जाबो डॉक्टर खिया? घरा वाला रे है जीजी खटियावा पे, अब्बे पैदर लइके जाबे। त बहिनी चली जाबू अकेले बूढ़ा के लइके कि हमहू चली अस्पतालवा में? हे जीजी, सथवा चलतू ना त बहुत बढ़िया रहा। काहे से जीजी, हम डॉक्टर वाक्टर से ज्यादा बतियाई नाहीं पाइत। तू बोले चलन तीन चीज चार फरी है, अपन चारी वारी बातचीत कइ लेबू बढ़िया से और जल्दी जल्दी ऑपरेशन होइ जाए। ये सब बात बा बहिनी, त हमार दखिनही ज्यादा पढ़े लिखे बाटे, यहू के लेहे चली, ई जल्दी जल्दी कुल काम कराए लियत है। हाँ चटकीला जीजी, हम चलत है। त हमहिन घर बैठ के काम करब। चला फिर हमहू चली, तीनों जनी चली, अपन दौड़ धूप के हाली हाली ऑपरेशन कराए दिया जाए बूढ़ा के। चला चटकीला बहिनी, चला, चला हमरे सब चलत है, ऑपरेशन करवाए दिया जाए बूढ़ा के। आज हमार मदद कइके जीजी हमरे ऊपर बहुत बड़ा एहसान लाद दिहु। हम धीरे धीरे कइके एक एक पाई तोहरे सबके लौटाए देबे। ओके कौनो जरूरत ना, ना चटकीला बहिनी, नवरातम लागे बाटे और माता रानी के भंडारा में मनई 10-20 हजार वैसे खर्चा कइ दियत है। और बहिनी दान तो दान हुअत है, मान लिया भंडारा नाहीं करावत है हमरे सब, तो कम से कम केहू के जीव बचावे में दान कइ दियब तो वैसे अच्छी बात का होए। हाँ चटकीला जीजी, हमरे सबके पैसा तुहे लौटावे के जरूरत ही नाहीं ना, अपने बूढ़ा के इलाज करावा, हमरे सब पैसा न लियब। हाँ चटकीला बहिनी, तोहरे बूढ़ा का ऑपरेशन होइ जाए, बूढ़ा तोहार ठीक होइ जाए, यही में हमरे सबके खुशी बा। चला फिर चटकीला बहिनी, चला देरी ना करा, काहे से बीमारी समारी में लेट लपेट नाहीं करे के चाही, जितने जल्दी होइ जाए उतने ठीक बा, नहीं बीमारी और बढ़ी जात है। हे दुर्गा माई, हे काली माई, हे जगदम्बा माई, ललका दखिनहा के रूप में आए के आप हमार मदद कइ दिहिन, बहुत बहुत धन्यवाद। ए अम्मा, अब तबियतिया कैसी बाटे? आराम बा कि नाय? हाँ दुलहिन, ऑपरेशन होइगा, अब आराम बाटे। चटकीला बहिनी, अम्मा के लइके चला घरे और खूब जम के एक महीना सेवा करा, तौने खूब नीक के ठीक होइ जाए। हाँ जीजी, अम्मा के सेवा तो हम जम के करबे करब। मोटका दुलहिन, आज तोहरे तीनों देवरान जेठान की वजह से हमार जान बची बाटे, ई एहसान हम तोहर कभौ न भुलाब रानी। अरे अम्मा, ई का कहती है? बूढ़ बुजुर्ग मनई है, अब जैसे चटकीला के बूढ़ा भई वैसे हमारो बूढ़ा भई है। अब बूढ़ पुरनिया मनई के मदद करे के चाहिए अम्मा। चला अम्मा, चला, चला, अपने सनई शरीर बाटे, ज्यादा देर खड़ी ना रहा, नहीं झांवर आए। अरे चटकीला बहिनी, बूढ़ा के भुइयां में काहे ओलार दी हो? खटिया पे ओलारा। अरे जीजी, खटिया ना आए ना हमरे घरे, यही भुइयां में तो हमरे सब ओल्ली थी। भुइयां में ओल्ला थू? अरे बहिनी, भुइयां उइयां में ना ओल्ला, गर्मी के दिन हुए, कीड़ा बीछी का कौनो भरोसा नाहीं रहत बहिनी, टाड़ा उठाए आवे, चुक्क से मार के चली जाए। अरे जीजी, गरीब मनई का कीरो बीछी नाहीं पूछते। हमरे सब तो ठंडी का गर्मी सब दिने यही भुइयां में लोटी थी। अच्छा हे चटकीला बहिनी, ऑपरेशन तो अम्मा के होई गवा बाटे, लेकिन और पैसा के जरूरत पड़े ना तो कहियो जरूर, हिचकिचाइयो ना, हमरे सब जरूर मदद करब। नाही जीजी, डॉक्टर साहब 20,000 लिहिन ऑपरेशनवा के, अबहीं 10,000 बची बाटे, ओतने में सुई दवाई के काम चली जाए। फिर भी चटकीला जिज्जी, कौनो भी चीज की जरूरत पड़े ना तो हमरे सबसे जरूर कहियो। अच्छा बहिनी, तू अब अम्मा के देखभाल करा, हमरे सब चली अब घरे, घरहूँ बहुत टहल बाटे, भैंस वैंस बांधे के बाटे, कोयर पानी चली खवाई दी गोरुअन का। ठीक बा जिज्जी, चला, एतनी बहुत मदद कइ दिहु हमार। जान लिया आज के कलयुग के जमाना मा केहू केहू के एतनी मदद करत नाय। अम्मा, ए अम्मा, आराम बाय? हाँ मोटका दुलहिन, आराम बाय। अम्मा, अब हमरे सब चलत हई, बीचे बीचे आवा करब तुहैं देखै। ठीक बा दुलहिन, जा, भगवान तोहरे तीनों जनी कहे बात बनाए रहे, सदा सुहागिन रहा, ऐसे आगे बढ़त रहा, परिवार तोहार खुशहाल रहे, ऐसे भगवान तुहे धन दौलत से सब चीजी से संपन्न करे रहे, ऐसे सबके मदद करती रहा। चला बहिनी, अबहीं घर के सारा काम परा बाटे, चली तीनों जनी मिलके हाली हाली निपटाई लिया जाए। अब जवन जरूरी काम रहा जिज्जी, ओका त कइन दिया गवा, घर के काम त रोज के होए, उ त होइन जाए। केतनी अच्छी हईन बड़की जिज्जी और उनके दोनों देवरान। भगवान इनके सबका हमेशा खुश रखे, हमेशा धन दौलत से भरा पूरा रखे, ऐसे सबका मदद करती रहे। हाँ दुलहिन, आजकल के जमाना मा के केके एतनी मदद करत है? पैसा कौड़ी तो एकदम नाहीं केहू मदद करत दुलहिन, लेकिन जान लिया ये तीनों जनी हमरी ताईं भगवान बन के आई गई। आज हमार जीव बचाए लीन, हमार आत्मा एकदम खुश से होई गए। ये अम्मा, अब तू थोड़ी आराम करा, हम जाई पनिया गरमाए के ले आई, दवाइया पियाई दी तोहका। गरीबों की सुनो, माँ तुम्हारी सुनेगी, तुम एक पैसा दोगे, वो 10 लाख देगी। गरीबों की सुनो, माँ तुम्हारी सुनेगी, तुम एक पैसा दोगे, वो 10 लाख देगी। चटकीला बहिनी, ए चटकीला बहिनी। अरे जिज्जी, ई खटिया वटिया लइके कहाँ जाती है? भुट्टा उट्टा बोए है का? भुट्टा रखावे जात है? अरे नाही चटकीला बहिनी, एका हम बजरिया से खरीद के लइके आवत हई, तोहरे अम्मा की ताईं। ए चटकीला बहिनी, भुइम जिन ओलारिउ आज के बाद बूढ़ा का। यह खटिया ले आए है, यही खटिया पे ओलारिउ। ऑपरेशन भवा बेचारा के, भुइम ओलरिहैं तो उनका नुकसान करे। अरे बड़की जिज्जी, रहै देहे होती, पहिले एतनी मदद कइ देहे हो हमार, और अब केतनी मदद करबू? बहुत एहसान कइ दियत हऊ जिज्जी हमरे ऊपर, तोहार एहसान कैसे हम उतारब? अरे चुप रहा चटकीला बहिनी, जरूरतमंद के मदद करे के चाही, एमा एहसान एहसान कौनो नाय होत है। लिया लइके चला, चला बिछावा अम्मा का ओलारा खटिया पे। लिया बहिनी, एमा कुछ सर सामान बा घर के, तेल मसाला, निरमा साबुन और लड़कन की ताईं बिस्कुट उस्कुट लाए है, अपने का धई लिया। और अम्मा के ताईं साबूदाना वाबूदाना लाए आए है, अपन बनाई के दे दिया करियो, खाई लेइहैं। लिया चटकीला जिज्जी, यह धई लिया, एमा अम्मा के ताईं दू ठो धोती लाए है हमरे सब, अपन दे दियो अम्मा पहिरिहैं, एकदम प्योर कॉटन के हुए, गर्मी में उनका राहत मिले, ऑपरेशन ई शरीर बिया। अरे बहिनी, रहै देहे हुआ तू, एतना एहसान तोहरे सबका कैसे हम उतारब? चटकीला जिज्जी, फिर उहे बात तू कहि दिहु। बुजुर्ग मनई के सेवा करे के चाही बहिनी। हाँ, जैसे तोहार सास वैसे हमरे सबके सास। ए चटकीला बहिनी, लिया एक झोरा मा काजू बादाम लाए है, एका सबेरे सबेरे अम्मा के दिहु खाए का। एका खा करिहैं ना तो जल्दी ठीक होइ जइहैं अम्मा, शरीर वरीर सब मजबूत होइ जाए, हड्डी वड्डी। अरे बहिनी, कौने शब्द से तोहरे सबके तारीफ करी, उ शब्द नाय न हमरे लगे। पड़ोसी होई के बहिनी एतनी हमार मदद कइ दिहु तू सब जनी, एतना तो बहिनी सग मनई केहू नाय मदद करत है आजकल। अरे कुछ ना हो चटकीला बहिनी, आपन आपन नियति होए, आपन आपन धर्म होए। बहिनी लिया एका कुल धरा, आ हमरे सब चली। काहे से बहिनी घरहूँ केहू बाय नाय, जनती नहीं हमरे तीनों जनी है। ठीक बा जिज्जी, यहीं धई दिया, अब हम बिछाई के खटिया अम्मा के लाई के हियाँ ओलार देबे, तब सब सामान कुल ले जाके धरब। ए अम्मा, बड़की जिज्जी अउ उनके दोनों देवरनिया केतनी अच्छी हैं अम्मा। देखा, अपने घरे खटिया नाई रही ओलारे क ताईं, खटिया लाई के दई दिहिन तोहरी ताईं। देखत है अम्मा, एतनी बढ़िया बढ़िया कॉटन वाली धोती खरीद के लाई के दिहे हैं तोहरी ताईं। यही कहती है दुलहिन, जान लिया देबी हैं देबी तीनों जनी। ये अम्मा, एक झोरा मा खाए पिए वाला सामान लाई के दिहे हैं, तेल, साबुन, शैम्पू, निरमा, लड़कन का बिस्कुट, नमकीन, टॉफी, सब लाई के दिहे हैं अम्मा। केतनी अच्छी हैं, जेतना तारीफ करब ओतना ही कम बा। सही कहत है दुलहिन, ऐसन मेहरारू अगर गाँव में रहे त केहू गरीब मनई दुखी न रहे। ए अम्मा हे, एक झोरा भर के काजू बादाम लाई के दिहे हैं तोहरी ताईं, होए अम्मा 2-3 किलो। कहिन एका अम्मा के सबेरे सबेरे खवावा किहो, तवने हड्डी वड्डी मजबूत होइ जाए, अम्मा जल्दी ठीक आइ जाए। हे दुलहिन, भगवान करे मोटका दुलहिन अउ उनके दोनों देवरान ऐसे आगे बढ़त रहे, उनका परिवार फलत रहे, फूलत रहे, सब हमेशा खुशहाल रहे। ऐसे इनके घरे रुपया के बरसात होती रहे और सबके मदद ऐसे करती रहे। ले जा दुलहिन, धई दिया सब सामान। हाँ, और काजू बादाम बाटे, थोड़ थोड़ तुहू खावा करियो। काहे से एतनी टहल करत हू, ऊपर से हमार सेवा करत हू, तुहू का ताकत के जरूरत बा। अरे नाही अम्मा, अब तहार पुरनिया शरीर बा, तुहे ज्यादा जरूरत बाटे। हम त नून भात खाइ ली, तब हमरे देही लाग जात है। नाही दुलहिन, हम तो अब जाए वाली है, तू तो अबहीं जनम के खड़ी होती है, तुहे ज्यादा जरूरत बा, तू तिनची तिनची खावा की वही महके। अच्छा ठीक बा अम्मा। अरे मलकिन, आराम बा माई का? अरे भैया, आइ गया। हाँ माई, हम सुनेन कि तोहार तबीयत खराब बा ना, तो हम काम वाम छोड़ के भाग आयन, हमार मन नाई लागत रहा। माई, अब कैसन बा तबीयतिया तुअर? ठीक है भैया, जान लिया, मोटका दुलहिन उनके दोनों देवरानी मिलके हमार जीव बचाइन ही, बहुत मदद करिन भैया, अपने सबके बहुत मदद। हाँ अम्मा, सुखे के लगे फोन किहे रहन, सुखे बतावत रहे हैं। जान लिया अम्मा, बड़की भौजी बहुत बड़ा उपकार किहे हैं अपने परिवार पर, उनका ये एहसान कभो भुलाइव जिन। नाही नाही भैया, कभो न भुलाब। दुलहिन, भैया इतना दूर से आवत है थका हारा, जा कुछ दाना पानी दिया खाए पिए। अरे अम्मा, तुहिन का देखा ताई आयन है, तुहका देख लिहन, हमार भूख पियास सब मिट गए। अरे भैया, हम ठीक है, जा तू नहाए धोए के खा पिया और आराम करा। तो माई, अब अच्छे से आराम होइगा ना तहिका? अब हम चला जाई परदेस। हाँ बेटवा, हम ठीक होइ गए एकदम अच्छे से। अब तू जा देस परदेस, दो पैसा कमा, नहीं घर के खर्चा पानी कैसे चले? हाँ माई, सोचत है ना, उर्दा सींच दी एक दाएं, तब वही लागे जाई। ठीक आ तो गए है अम्मा, लेकिन डॉक्टर कहे रहे हैं कि एक दाएं लाइके चेक कराई दिहा। तो चल माई, तहिका यार चेक कराई लाई डॉक्टर खिया, हमार जियरा निधरक होइ जाए, तब हम जाई बम्बई। हाँ भैया, चला देखाए आवा। लेकिन का रे हे माई, साइकिलियो तो हमार टूटि गई बाटे, केथू से लइके चली तहिका? अगर पैदल चला जाए अम्मा ना, तो पहुँचत पहुँचत दोपहर होइ जाए। और देखबे करत ही ऐसे कितना घाम होवत है, तुअर तो फिर से तबीयत खराब होइ जाए वही घमवा में। सही कहत हा, घामे में अम्मा ज्यादा पैदल चलावे लायक नाई ना, ऑपरेशन ही शरीर बा, एक महीना होइगा, लेकिन अबहीं उतना घामे वामे में निकरे के मिनहा किहे हैं डॉक्टर। तब का करी मलकिन, कैसे लइके जाई अम्मा? सुना, एक काम करा, चला जा जीजी के लगे और उनके गड़िया मांग लिया और अपन तेल वेल भराई के लइके जा, अम्मा के दवाइया कराई लावा, तब के गड़िया ले जाके दे दिहा। ए मलकिन, पहले इतनी मदद कई चुकी है इन्हन के सब, अब केतना उनसे मदद मांगी? कहिया हरदम हरदम हमरे सबसे आवत है मदद मांगे। अरे नाही भैया, ऐसा जिन कहा, बड़की दुलहिन बहुत अच्छी हैं, वो कुछ ना कहिहैं। जा तू एक दाईं कहा, वो जरूर मदद करिहैं। जा। त माई का एक दाईं कौरावे जाई, एक दाईं भुजावे जाई, ऐसे चलू, अगर दे दइहैं गड़िया त अपन बैठा के लेके चला चलब, फिर गड़िया लाके दे दियब। ठीक बा भैया, चला। जात है दुलहिन, अपन घर द्वार देखियो। भौजी, ए बड़की भौजी। का भैया, आइ गया? हाँ भौजी, गाड़ी है तोहर खड़ियाई दे है और चाभी यहीं बाटे। का भाई अम्मा, का बताइन डॉक्टर, एकदम से चंगी होई गयू ना? हाँ दुलहिन, अब कौनो खतरा नाई ना, अब एकदम से ठीक होई गए। डॉक्टर साहब कहिन अब चाहे जस रहा, चाहे जवन खा पिया, अब एकदम से ठीक है। चला अम्मा, माता रानी की कृपा से ठीक होई गयू, जान ले बहुत खुशी भई हमका। ए भौजी, आज हमार माई जिंदा है ना, तो आप सबकी वजह से, आप सबका ये एहसान अब हम जिंदगी भर न भुलाबे। अरे भैया, ये का कहत हा? काहे न कही भौजी, हर कदम पे, हर समय मुसीबत में हमरे सबके मदद करत चली आई तू सब। जान लिया, ये सब मनई मिली है ना गाँव में केहू। आज एक एहसान और लाद दिहु गाड़ी दई के। अरे भैया, तू गजब बात किहा, इहो कौनो एहसान हुए? केहू भी दुख बीमार पड़त है गाँव में भैया, तो हम रोकी ती ना, तुरंत आपन गाड़ी दी थी। हमरे एक ठो छोटी सी मदद से केहू के जान बची जाए भैया, वसे अच्छा पुण्य हमरी ताई का बा। सच कहत हई भौजी, जान लिया, मनई के रूप में देवी जन्म लिहे हऊ देवी। अरे नहीं भैया, ऐसन बात ही नहीं ना। हम ही सोची थी ना कि माता रानी जब हमका उतना काबिल बनाए हैं, इतना सक्षम बनाए हैं, तो काहे ना हम दूसरे की मदद करी। सही कहे दुलहिन, तहार सोच विचार, करम धरम सब कुछ बहुत अच्छा बा। अच्छा ठीक बा भौजी, अब चलत हई, हैं, जाए के बा हमका बम्बई। ठीक बा भैया, चला चला, फिर नहीं देर होई। ए थोड़ो केहू के मदद करत है बहिनी, मदद तो भगवान करत है, मनई खाली एक ठो जरिया रहत है। मैया का मंदिर सुहाना लगता है, भक्तों का तो दिल दीवाना लगता है। हो मैया का मंदिर सुहाना लगता है, भक्तों का तो दिल दीवाना लगता है। 4 साल बाद। कहो हे जीजी, बरतिया आवे में एक्के हफ्ता बचा बाटे, और बरतिया टिकउबू कहाँ? हाँ जीजी, अपने जेतना जमीन रही, अगुआरे पिछुआरे सब बनि गवा बाटे, घर बनि गवा बाटे, फूल पाती लगाए उठी बाटे, त बरतिया कहाँ टिकावा जाए? अबहीं तो गोहूँ नाय कटा बा केहू के। हाँ जीजी, गोहूँ वहूँ कटि गवा होते, तो अपन चाहे जेकरे खेते में टेंट लगवाए दिया जात। ये बहिनी, चिंता काहे करे है? चटकीला के पिछुअरवा सारी जमीनिया खाली बाटे, वतनी जमीनी में तो पता नाहीं केतना बरतिहा आई जइहैं। हाँ जीजी, सही कहियो। और मेन बात जीजी, चारी वारी पेड़ बाटे, बढ़िया छाहव रहे और ठंडी ठंडी बयारी बहे। हाँ बहिनी, चला वहीं चटकीला के पिछवारे सब साफ सुथरा कइ दिया जाए और वहीं बढ़िया लीप ऊप दिया जाए गोबरे से, वहीं टेंट लगवाए के वहीं बारात टिकाई दिया जाए और एक वारी खाना बनाए वाला वहीं व्यवस्था कइ दिया जाए। हाँ, बफर सिस्टम एक वारी रहे, एक वारी बरातिहै टिका रहिहैं, एक वारी खाना खइहैं, एक वारी आए के आराम से गद्दा गलैचा पलट जइहैं। सही कहियो जीजी, एकदम अपने घर से थोड़ी दूर पे हइयो बाटे और बढ़िया पक्की सड़क सड़क जइहैं और सड़क सड़क अइहैं बरतिहै। अच्छा हे बहिनी, त जा देखा कुचहरवा वहीं धरे है पिछुअरवा, जा ला आवा तीन कुचहरा और चला तीनों जनी मिलके साफ कइ लिया जाए पहिले। खुरपवा ले आयो, घास वास जामी होए तो वह छोलि दिया जाए। अरे हे बड़की जीजी, खुरपा हंसिया वही न हेरा, पहिले चला पूछ लिया जाए चटकीला से, पता नाई साफ करे दिए, टिकावे दिए बरतिया कि न टिकावे दिए। अरे जा दखिनाही, तहूँ गजब बात केहे। अरे बहिनी, 4 साल पहिले काव काव किहे है उनके साथे, भुलाई गयू? अरे बहिनी, उनके बूढ़ा बीमार रहिन, अपने सब केतनी मदद किहे रहन है, तो का बहिनी वह पिछुआरवा बरतियो न टिकावे देइहैं? सही कहियो जीजी, एतनी छोटी बात के ताई का बोलिहैं। चला, चल के साफ करा जाए, का पूछे चला जाए। हाँ, वह तो कहत है। चला, कुचहरा लइ लिया तोहरे दुनो जनी, हम खुरपा लइके आवत है। चला। आई आई हो बारात जनक नगरी, जनक नगरी हो जनक नगरी, आई आई हो बारात जनक नगरी। बड़की जीजी, बहुत सही जगह बा बारात टिकावे लायक। यह जान लिया, सारा बाराती इकट्ठा आइ जइहैं, यहीं खाना पीना के इंतजाम होइ जाए। बहुत बढ़िया छाँव बा। हाँ, और का, तब्बे तो हम कहन यही ठीक रहे। ए दखिनहा, हमहू जीजी बहारत हई हाली हाली, और तू कठरवा में भर भर सारा उसेरवा लइ जाए, लइ जाए बहावा। हाँ, बहारा, बहारा ललका जीजी, हम बहावत हई, एके चिंता जिन करा। अरे हे ललकी दखिनाही, बढ़िया बढ़िया गारी वारी याद कइले, समधी वमधी जी का सुनावे के ताई। अरे जीजी, तू तो हइये है गावे के ताई ना, हमरे सब का करे याद करब। और का जीजी, अगवा अगवा तू गाई, पीछा पीछा हमरे सब पुड़ियउबे करब। हाँ बहिनी, अब की समधी जी का झार झार गारी सुनावे के बाय। अरे राम जी से पूछे, राम जी से पूछे, जनकपुर के नारी, बता द बबुआ, बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। अरे हे, हे जीजी, हे, ई का करती है हो तोहरे सब जनी? हमार पिछुआरवा काहे बहारत झारती है? अरे चटकीला बहिनी आई गयू। ए बहिनी, हमरे बिटिया के बारात आवे वाली बाटे एक हफ्ता बाद। त बहिनी सोचत है ना कि यहीं बरतिहन का टिकाउब, वही के मारा साफ सूफ करत है। का कहियो बारात टिकउबू? मने जमीन हमार, पिछुआर हमार, कम से कम एक दाईं पूछ तो ले हुआ तू हमसे। पूछ ले होइत। अरे जा अम्मा, तू बहुत मजाक करत हिउ। सही कही जीजी, मजाक करे वाली आदत गई ना अम्मा के। भला पूछे वाली कवन बाती बाटे अम्मा? का हमार सढ़ुआइन हुआ सब जनी? मजाक करबे हम? हम मजाक वजाक ना करत हई, हम सही कहत हई। कैसे हमसे बिना पूछे हमरे जमीन में तू सब जनी बारात टिकावे के सोच लिहिउ? हैं? बतावा त। अरे अम्मा, अब बस करा जानिउ, अब रहे दिया मजाक करे का, नाहीं अब्बे हमरे हार्ट अटैक आई जाए। अरे चटकीला बहिनी खड़ी होइके लखत का है? आवा तू एक आध झाड़ू लइके, आवा हाली हाली साफ कराई लिया। जा है अम्मा, तू गजब मजाक करा तू भाई। का ही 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 लगाए है मोटका, हैं? हम मजाक वजाक ना करत है कौनो, जानिउ? खबरदार जो हमरे जमीन में बारात टिकावे सोचिउ तो, हाँ? का अम्मा, केतना मजाक करबो? हे मोटका, तोहे मजाक सूझा बाटे? हम मजाक वजाक ना करत है, सीरियसली कहत है, जानिउ? हम अपने पिछुआरे बारात वारात न टिकावे दियब, जानिउ कि नाय? अरे अम्मा, फुरे तू सीरियसली कहत है? और का ये मोटका, तू हमार सढ़ुआइन हुआ, तू से मजाक करबे? और का अम्मा, अपने पिछुआरे बारात वारात टिके ना दिहियो। हाँ, ना यही बराती है ना, रात भर में गंधुआ चला जइहैं सब। दुनिया भर का अत्तल पत्तल, दुआना, गिलास, सब एकदम छीछा लेदर कइ दइहैं। गंधुआ चला जइहैं, साफ करे के पड़े हमरे सबका। जीजी, तोहे नीक लागे चाहे बेकार, हमरे सब अपने पिछुआरे बाराती न टिकै दियब। अरे हमरी मैया हो, जाए अम्मा, उ दिन भुलाई गयू, जब खटिया परी रही हो, ऑपरेशन एक ताई केउ पैसा नाहीं दियत रहा, तो हमरे तीनों जनी मदद किहे रहन है। अच्छा, तिनची मदद का कइ दिहू, आए है ताना मारे। तिनची मदद? अरे जा चटकीला बहिनी, एतना तू बदल जाबू, हम तो सोच नाहीं सकती रहन। कोहो चटकीला बहिनी, तोहरे मुसीबत में हमरे सब मदद किहन है, अउ आज उ एहसान भुलाई गयू। आखिर बरतियहवा टिकिन जइहैं तोहरे पिछुआरवा, त कवन तोहर हीरा मोती लूट के लइके चला जइहैं हो? ए दखिनहा, हीरा मोती लूट के लइके जाए चाहे ना लइके जाए, लेकिन गंदगी फैला के तो चला जइहैं। के साफ करे, तू साफ करबू? अरे चटकीला बहिनी, अगर यह तनी बात बा ना, तो बरतिया विदा होई जाए, ओकरे बाद जैसे आज हमरे सब साफ करत है, वैसे तब्बो साफ कइ दियब, ओके चिंता तू जिन करा। नहीं, नहीं, हमरे पिछुआरे बारात वारात ना टिकावे बा, हाँ। नहीं, नहीं, हमरे पिछुआरे बाराती ना टिकावे बा, बस। सब बरतिया यहीं टिकिहैं और रात में उठ उठ यहीं सब गंदगी फैलइहैं, मूत मूत के चला जइहैं। अरे मोरी मैया, वाह रे अम्मा, वाह, वाह। तू तो अम्मा ऐसन रंग बदलिउ, ऐसन रंग बदलिउ, एतना तेज रंग तो गिरगिटानउ नाय बदलते। मरत रहिउ, खटिया लागी रहिउ, तब हमरे सब मदद किहन। अब आज तीन चिप तोहरे पिछुआरे बारात का टिकावे कह दिहन, तू तोहरे पछुआरे गंदगी होई जाती बे। जीजी रहे दे केहू तेल लगावे का, जानिउ प्राइमरी स्कूल खाली बाटे, चाहे जेतना बरतिहा टिकिहैं, वहीं टिकाए दिहु, बढ़िया अच्छे से नहाए धोए कुल चीज के व्यवस्था बा। को बहिनी, जब बिटिया के बियाहवा करत हई, त बरतिया त कहूँ न कहूँ टिकबे करे, बियाहवा त होबे करे हमरे बिटिया के। लेकिन चटकीला और चटकीला के बूढ़ा जवन सबक सिखाए हइन हमरे सबका ना, ई जिंदगी भर हमरे सब न भूला। बतावा बहिनी, हमरे सबके एहसान के ई बदला इनके सब दिहिन। ये नहीं दुनो जनी खान मनई होई जइहैं सब न बहिनी, त केहू केहू के मदद न करे चाहे। मरत रही बूढ़ा खटिया लागी रही, सुई दवाई हमरे सब करे ना, चंगी होई गई तो भुलाई गई। चुप रहा बहिनी, जे जैसे करे वैसे भोगे। हाँ, ए बहिनी, हम तो कहन पड़ोसी हुए, इनके दुखे में मदद करत हई, कब्बो हमरे सबका मदद करिहैं। लेकिन हम ना जानते रहन गिरगिटनवन खान ये रंग बदल देइहैं। तब्बे तो सब कहबे करत हिन बहिनी कि कलयुग में केहू के मदद नाय करे लायक बा। जेकर मदद करा बहिनी, उहे पीठी में छुरा भोंकत है। हाँ?